अरे का उमर रहा, अपने सखी लोग के साथे घूमत रहन। आज देखो यह बैठी बैठी अगोरत है, कहिया मुलाकात हमरे सखी लोग के होई। हम्मे टाइमे नाई बा घास भूसा काटे से, भैंस गोरू से, कहाँ हम जाए पाइब। याद बहुत आवत है हमरे सखी लोग का। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाटी हमर सखी, ए सखी, कैसन बाटी हमर सखी। कि सखी के संगे हम घूमत रहनी, सखी के संगे हम घूमत रहनी, गिट्टी लेके हम खेलत रहनी। सखी के संगे घूमी हम स्कूलिया में, संगही हो खेलत रही, संगही हो खाई। दिनवा न काटा ताटे सखी के बिना हो, जिंदगी भइले सुनसान हो। कहिया ये सखी मिलबू अब, कहिया हो सखी मिलबू अब, हमहूँ अगोरी दिन रात हो ए सखी, हमहूँ अगोरी दिन रात हो। अरे ए सखी, ए सखी, का करते हो? बड़े दिन मुलाकात भा सखी, बहुत बहुत दिन बाद। तू कबो खोज खबर नाई लेते हो। अरे सखी, का बताई बहिनी, तोहरे याद करत रहना। भगवान तुम्हें भेज दिन, बहुत दिन होइगे मुलाकात नाई बा, और इतना दिन होइ जाते कहियो अइबे जाबे नाई करते हो, कह जने मिल ली। अरे सखी, का बताई, काम काज में परेशान, लड़के पड़कन में परेशान होइ जाए पड़त है। अब छोट छोट रहन हमारे लोग घूमा टहरा जात रहा, अब वो समय निकल गया सखी। ये पतरको कहीं ही आ रहा मैं, तो पतरको कहीं आओ, चली मिली आई, हम कहीं चलो मिली आई, नहीं पता नहीं कब भेंट होई अब। अरे वो एक समय रहा, एक समय रहा पतरको सखी कि हरदम घूमा टहरा जात रहा, खेला खावा जात रहा, वो झीने रहन हमरे लोग तब्बे ठीक रहा उस समय। अब बात तो भैंस गोरू, ये देखो घास वास काट के लायन है बहन का, अब इनके खाली बहन तो ये तोहरे ही लोग के याद करत रहन, बड़ा दिन होइगे नाई भेंट ओंट भय। अब नवरात्र आवत रहा, अब से ये सोचत रहन नवरात्र में चलब मिल उल के आई घूम टहर के। अरे मोटका दीदी बहुत बढ़िया गाना गावत हो। अबहिन जात रहन तो ऐसे सुनेन तो हम जल्दी में रहन चली गए। अबहिन आवत रहन कहीं जाए देखी मोटका दीदी कौन गाना गावत ही। अरे बच्ची, ये सखी लोग हमरे आ रही तो ये घास काटत रहन, ऐसे रहन तो याद आए तो गावे लागे ना। अरे पतरका सखी, हाँ, अरे बहिनी तू कहाँ रहत हो? कहियो भेंट से भेंट करियो नाई, फोनो पकड़ नाई केहू। अरे कुछ खोज खबर ले ले चाही, कैसन के बा कि नाई बा। अरे का बताई बहिनी, टाइम में नाई मिलत, मोबाइल वोबाइल लड़के देती नहीं, ये नाई बात करे के, उन्हें कान का उनका गर्लफ्रेंड फरफ्रेंड, कान का हस्बैंड होत है, और जौन हम लोग मुड़म लगावा जात हो, ओकरे ना उसका तो हस्बैंड करथिन, कुल बतियाथिन, उन्हन से खाली नाई हो तो कहाँ हमरे लोग के दे दी हैं, हाँ? हाँ, सही है कहत हो सखी। अब का बताई, आज के जुग आई है बा ऐसन ऐसन। अच्छा छोड़ो, ए मोटका जौन गनवा गावत रहो, कौनो बढ़िया गनवा गाय देती, नवरात्र आवत बा, बढ़िया गनवा गाय सुनाई दियो। हाँ, हाँ, हाँ सखी, हाँ, तनी गाय दो, बड़ा दिन भर स्कूल में गावा जात रहा, सुनावा जात रहा, अब तनी बड़ा दिन हो गया बा, एक ठो नवरात्र गीतिए गाय देती, कौनो पचरे वचरे, पचरे सुनाई दियो, सब जनी सुन ली, कब पता नहीं कहिया मुलाकात होई अब। हाँ, हाँ, मोटका सुनाई दे, सुनाई दे, बहुत दिन भर अब सुन लीन जा, सब जनी है इकट्ठा बैठी है तो सुनी ली। अब पता नहीं का का होत है जिंदगी, कब रहे कब ना रहे। कि मयरिया कवना करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुननी कि एही राहे गइलू, मोरे घरे अइलू ना। सुननी कि एही राहे गइलू, मोरे घरे अइलू ना। मयरिया कवना करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुननी कि एही राहे गइलू, मोरे घरे अइलू ना। कि सूर्य देव से पहिले अखिया हम खोली ले ए मैया, सुकौ से पहिले जय माता दी हम बोली ले ए मैया। सूर्य देव से पहिले अखिया हम खोली ले ए मैया, सुकौ से पहिले जय माता दी हम बोली ले ए मैया। मयरिया कवना करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुननी कि एही राहे गइलू, मोरे घरे अइलू ना। सुननी कि एही राहे गइलू, मोरे घरे अइलू ना। वाह सखी वाह, बहुत बढ़िया गाना गाई बहिनी तू। बड़े दिन बाद वो याद आई जे तोहार याद वापस ले आई तू। अरे हाँ बहिनी, वो स्कूले वाला दिन वापस ले आई तू, एकदम याद आई ये। भगवान करे ऐसे तू खुश रहो बहिनी। और बूढ़ा उढ़ा सखी बढ़िया है सब? पतरको तोरे बूढ़ा उढ़ा सही है, ठीक ठाक है, मानत वानत थी कि नहीं? अब का बताई सखी, अब बूढ़ा उढ़ा मनती मनती नाई, बड़ा कुल झगड़ा उगड़ा करत थी, लेकिन कुल बचाए उचाए के रहे के पड़त है। ओकर पेट बड़ा बा, खाए वाए में पीछे नाई हटत, ओकर नाउर एकदम नहा धोत नाई, खाए पिए में एक नंबर चापटर है। खाए पी के पड़ी रही, हमरे गैस बनाए बा, हमार ई भय बा। अरे जब तू उल्टा सीधा खाए रहबू और चाट पाट कुल जौन पइबू तौन ठूसी जाबू, तब का होई? हाँ, सही है कहा तू पतरको। चाट वाट बड़ा नुकसान, मसाले वाला चीज तो बिल्कुल नाहीं खाई चाहिए। अब हम ही मसाला वाला चीज नाहीं खाई, अब सादा खाना खाई थे, सब्जी मसाला नाहीं डाले तो ऐसे बनाई थे, खाई थे तब जाई के थोड़ा सही रहा था, नाहीं तो गैस फैस, मसाला वाला चीज में गैस फैस होबे करता, कुल दिक्कत बहुत होत है। लेकिन सब चाट वाट खाए में बड़ा तेज बना, जब तेज जे बनी तो तेजे तो रही। अब सही कहा थे कि नाहीं कहा थे? अरे अब का बताई, बुढ़िए बहुत हरामिन होती, उन्हन के कुछ कहो ना, उन्हन के धोती कपड़ा सब कुछ धो धा के रखे रहो, दुइ चार पीस रोज ले आके देवा करो, तब तो खुश रही है। हम तो सोचत है उठा के गोड़वा बांध के वही नदियों में फेंक दी, ओकरे बाद में छुट्टी ले ली हमसे। ये जहिया मरिहे वहिया हमें छुट्टी मिली घूमे टहरे से सखी, एकरे पहले ना मिली। कोनो व्यवस्था करो, कोनो व्यवस्था लगाओ न, जहर वहर खियाई दी ना, जौन व्यवस्था आवे दिमाग में वो बताओ तू। फिर हमरे लोग बराबर आए तोसे मिले। फिर रोज डेली एक गाना गावा जाई, गावा जाई, सुना जाई, एकदम मन गदगद रही सखी। कोनो व्यवस्था करो, 1000, 1500, 10-20 हजार दई के कोनो से बात करो, उठा के छता पर से फेंक दी और पिछोरों से उठा के ले जा, कोनो फेंक दे कहूँ। अरे सखी, हमरे एक बूढ़ ऐसे बा, हमरे पीछे पड़ी रहत है, एकदम जान लो हमार जीना हराम के बा। घास ले आ काटत है, लेकिन अब घरे चली जाब तो पूरा जान लो कि ओकर सब कुछ भस्म हो जाई, ओकर जान लो प्राण निकल जाई। अरे कुछ बात ना करो पतरका, ऐसन कुछ बातें ना करो। ये बुढ़िए बहुत चंडालिन होती, इन्हन के लड्डू पेड़ा घोड़ा का पाई जा, का खा ले, उनके टंगरी खा ले, दबाई दे, मूड़ दबाई दे, तब खुश नहीं रहती है। एक काम करो सखी, चारों जनी मिलके पहले हमरे बुढ़िया का कहूँ सिरवाए आओ, ओकरे बाद में हमहूँ चली तोहरे बुढ़िया के सिरवाए दी। बात बराबर होइ जाई, लेकिन हाँ, केहू जाने ना पावे। अगर जानी तो समझो बहुत दिक्कत बा, सब जने फसियावा जाई, समझू? अरे तब तू ही बताओ सखी, का कीन जाए, का कीन जाए? केहू के खबर ना लागे तो एक काम करो, तू बुलाओ उन्हें, अब पहले तोहरे ही आले शुरू कीन जाए। आज शाम के वो जब कौनी ओर जाए तो उनके साथे पीछे लंबे लंबे कहीं सुनत सुनत निकलो। ले फाइटे फाइट, ले फाइटे फाइट, मार फाइटे के मारो, पहले तो गिर जावे। और गिरे के बाद में उन्हें छू ना, छू तो दूर के बात बा, ताको ना, घरे चली जाओ।